और अभी तो रुको, क्लाइमैक्स। अरे दुल्हनिया। हाँ बुढ़ऊ, बोला। का करती यहाँ? कुछ नहीं, प्याज लगावे आ रहे, प्याज लगाए दाए ही। अच्छा, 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 प्याज लगावत रहे। हाँ। अच्छा, अच्छा, बढ़िया है, प्याज लगाए दाऊ दुल्हन। कहा कहे दुल्हन? हाँ। हाँ, कहे तोहरे खेतवा में घसिया बाढ़ी है। बाढ़ी तो है। बाढ़ी है? हाँ, छोलबे का? हाँ, छोलवैया तो वही। जाए छोल ली। चला अड़वा में छोला। अड़वा में? हाँ। अड़वा में घास छोली? और का? का खुल्ले में छोलबे का? ए भैया, घास खुल्ले में न छोलब, कौने घास है कहत यहाँ ते दुल्हनिया? हाँ? यही खेतवा में। ए रे भगवान, हाय रे जमाना। बतावा, हम आए ही घास छोले, वह तरह ये जौन है दूसर कुछ छोलवावे जात या। जा दुल्हन, हम नाही जानत रहे तू यह तरह बाटू। जा। समझ गया।